जल्दी जल्दी से मैं चाय वाय पी लेउँ, नहीं महारानी के जाए, इनके घरे माई बनवावे जाए तो चाय तक का ना पूछे। अइसन कहा लगिहैं, "आई जिज्जी तुम आ जा, तुम्हारे खातिर चाय स्पेशल बनवाए धरवाए हूँ।" और एको दरकी नहीं आई आय, ना आई आ गुलबिया, और ना आई आय रे या सबिता। बहुत गरम ही गोहार, जल्दी जल्दी पी लो, आ ना जाएँ, नहीं कहूँ मुँह का ना कहि दें कि जिज्जी लावा हमहूँ का चाय पिया द्या, जल्दी से पी लें, दूधे दूधे के आ बनाए हम। का बताऊँ दैया, चाय हो बहुत गरम लाथी, धर देउँ, एठा देख लेउँ, झाँक लेउँ, असनो हो कोऊ आवत होए तो कहि दें कि महूँ का चाय बनाउत हो, ऐसे जाऊँ का एठा लगे जे लग मोर चाय जुड़ा जाई। आई गुहार, अबे तो नहीं कोऊ देखात आएंगे। जाऊँ जल्दी से पी लूँ चाय, आ जो थोड़ी सी और धरी है चाय दानी में तो वह छान के पी लेउँ। जाऊँ जल्दी से, कोऊ नहीं देखात अबे, कोऊ नहीं है, जब लग आउबे करिहैं बोलावे, ताई लगे मैं पी लाई हूँ। पी लूँ। मौसी, ओ मौसी, कहाँ करती हऊ? आए निकरा जल्दी से दुआरे। लागत है भीतर आ घुसी, जाऊँ मैं देखूँ तो भीतर जाके। आई मोई दैया, चाय नहीं बढ़ात या, एतना बड़ा कप मा लई लीन हूँ गुहार, लागत है आगे मुँह दे का परी लागत है। पी ले जल्दी। आई गुहारे, बहुत गरम है, जर गए। आई, आई, आई। सब तो इहे अच्छा सामान कहो कर, हाँ, जिज्जी कहो कर, चाहे मौसी कहो कर, हाँ, मुझे नहीं जिज्जी, अभी ये मौसी भी कहा थी, हाँ। आए, मुझे ध्यान नहीं रहते जिज्जी, अब लड़का बिटिया मौसी मौसी करत रहती तो महुआ मुँह से निकरी आवत है। काहे खितिराय आई है बोलावे? आई या बतावा जिज्जी, माई बनावे खितिरा भजुआइन ही बुआ हरे कहती जा लवा लाओ, तुम कहाँ करती रही हो? चाय पीती रही हो का? आई कलुआ थोड़ी से चाय बना के धर गरा है, कहे अम्मा तहूँ पी लीन थोड़ी से धरी तो वह डार के पिए हो। हाँ चले खे, चला चला चली जल्दी से। अब पता है गुलबिया जिज्जी हो रातन के रही हवे, और रात भर वहीं रही है, वहीं सुबेर से चाय नाश्ता पूड़ी फुलौरी सब भजिया वजिया सब खाए परी हैं। तुम्हें कहती रही है कि आ जाए आ जाए, लेकिन तुम अउबे नहीं भइया हो। का सत्य गुलबिया हरे का कितनी बेरा चल गए, रात के चल गए रही है। आई खूब खाई हुई है, मस्त से मिठाई है, जगौरा पूड़ी है, और सब बढ़िया मस्का मसक में लगे आई सोई। आई तो यही तो हमें कहे हूँ कि चला सुबेरे से चला चली हमहूँ, हाँ, बनाई होइन माई वाई होइन खइबे बढ़िया आज। हाँ, सही आ सत्य कहती हो, चला चली तो, हाँ, मैं चलती हूँ, चला जल्दी से। भैया बनिहारा, आज बिटिया का माय ना आए, तो हम माई वाई भरी जाती हैं, माई वाई बनावे आ जाई थे। पूरा वीडियो देख्या, वीडियो नीक लागे ना, तो एक ठो लाइक जरूर करे, कमेंट में जरूर बताया। हाँ भैया बनिहारा, चला देखा वीडियो, कस्ती माई भरी जाती बनती हैं, हमहूँ जाई थे। चाची, तुम नहीं मौसियन का बुला लाई अहू का? माई के इतनी ब्यारा है कि चार ठा बना लेती, पाँच ठा बना लेती, और फिर पानी वानी पीती, नहीं को ब्यारा हुई जाइए फिर। आए सही आ बढ़िया कहती है, मुझे तो ध्यान ही नहीं है कि कलुआ के अम्मा आ गए कि नहीं आई। ले मैं ओधी आहूँ कामे हे मा, जरे कामे में इतना बिजी हुई जाऊँ खाते कि पता नहीं है को आवा को ना आवा। आए आ जाती तो गाना वाना गौती तो नीक लागत है, सुने सुने बनाए लेते। हाँ बहुरिया सही आ कहती हो। हई देखे सबिता, पता है, बिल्कुल जय जनिहे कि दार चाउर रोटी मैंने के दिना बिल्कुल बन गए, तो खाए की ब्यारा अइहे या नहीं कि माई माई बनवा दे, अबे नहीं है। और घर से बढ़िया फुल पेट अइहे, अहन कह दे कि मैं बासी मुँहे आए उठती हूँ। आई जिज्जी सही आ तुम कहती हो, मैं गाऊँ कम से कम एक जग चाय पिए में बजी रहा, मैं कहूँ चाय पीती हो तो मैं कहूँ महू पी लई हो, का पाए भर के मैं बनाऊँ पाए घर में, तो का कहती रही, आई कलुआ थोड़ी से बना के धर गए, पी गए तो वही मैं थोड़ी से धरी तो मैं निचो के आ पिए लेती हूँ। ए, वो यही तना करा करती है मोटल्ली। हाँ, दूसरे के ठाक खाए में वाब वाब लगइहे, अपने घर में हो तो चाहे चाय पिए भर शरबत पिए रही है, देख्या। आई जिज्जी तुम चुप्पा रहा, अमही बाली हैं, नहीं एक दर की भगवान मचा के धर दई है, गाना गूथी बैठन परी हैं। अरे गुलबिया हरा, बन वन गई कि अबे बची हैं? आगे मोटल्ली खउई। हाँ, अब जाए हम बेल बेल के इतना हमार फेचुरा ढील हुइगा, आ का कहती हैं कि अबे अब बनगा कि ना बनगा? हाँ, तुम चुप्पा रहा जिज्जी, चुप्पा रहा, मैं बुलाती हूँ। हाँ जिज्जी, आवा निकरी आवा। हाँ, थोई रह गई हैं। आए कलुआ की अम्मा बहुत देर लगाए हो, का करती रही हो? हम अकेले अघा गई, सबने उतरनी आ तो कौनो मेहंदी लगौती हैं, आ कौनो ब्यूटी पार्लर चली गई, आ कौनो अपन लड़का बिटियन का कपड़ा लेवा में चली गई, आ तुम्हारा आसरा रहा कि छुट्टा छरी दहो तो तुमहू धोखेबाजी निकरी। अरे तुम वो ना सोचा कि मैं कामचोर हूँ, तुम जा सब जने ब्यूटी पार्लर, मैं अकेले अत्ती बना के धर लेती हूँ जगौरा माई। हाँ। देखा जिज्जी, हमारी आँखी निकुरियउती हैं बासे मुँहे, खा खा के 1.5 किलो शरबत आ चाय पी के आ गई तो बना न लइहें। सही कहती हो तुम, चुप्पा रहा, मैं का बतावत हूँ इन्हें। अरे मौसी आवा, सुने सुने माई पूरी बन गई है, थोड़ी थारा रह गई तो थोड़ी गाना वाना गा द्या थोड़ी एक आधे। हाँ, हाँ, महूँ एठे बनवाए देती हूँ। हाँ, लावा, गावा तो, अब मैं गवाई हूँ। आ जिज्जी, हमारे लगे बैठ जा, हम तुम्हारा गाना गवाइबे। हाँ, हम सरके जाइथे। हाँ, सही आ, गुलबिया कहती हो तो सरक थोई होंगे। आ इतनी रात भर बनी, बहुत गर्मी लागत ही, कलुआ की अम्मा रांध दे के थोई आ बची है, निकाल न ले, हाँ। आए नथुनिया के अम्मा, महूँ गौती हूँ, गाँव में गर्मी लागी, वहाँ से रही हूँ, तो का का करी हूँ? देखा बहाना बनाइस जिज्जी, आए, कितनी स्टाइल से कह दिन कि गाँव में बला लागत है। चुप रहा तुम, मैं सुन लई है। हाँ बहुरिया, गवाया, मैं गौती हूँ। हाँ सही है मौसी, तुम गावा तो हम गवाइबे नहीं, इनतने उनतने सब बताते रही हैं। हाँ मेरे बाबुल के सोने बखरिया, बीचे मा चंदन का पेड़ मोरे लाल। हाँ मेरे बाबुल के सोने बखरिया, बीचे चंदन केर पेड़ मोरे लाल। अंगने मा अइहैं मोरी सहेलिया, उनका दियो संदेश मोरे लाल। कोने मा धरी मोरी खेलत की गुड़िया, गंगा मा दियो बहाए मोरे लाल। कोने मा धरी मोरी खेलत की गुड़िया, गंगा मा दियो बहाए मोरे लाल। भैया का दीन्यो बाबुल महले अटरिया, हमका दियो परदेस मोरे लाल। ए भैया का दियो बाबुल महले अटरिया, हमका दियो परदेस मोरे लाल। माता कहै बेटी निस दिने अइयो, बाबुल कहै छठे माहे मोरे लाल। माता कहै बेटी निस दिने अइयो, बाबुल कहै छठे माहे मोरे लाल। हाँ मेरे बाबुल के सोने बखरिया, बीचे चंदन केरे पेड़ मोरे लाल। हाँ मेरे बाबुल के सोने बखरिया, बीचे चंदन केरे पेड़ मोरे लाल। आई कलुआ के अम्मा आ गया तो कितना नीक लाथे, कितना नीक गाय हो। हाँ, सही कहती हो तुम। एक ठे जिज्जी अउ गा तो द्या, आराम दे के आ जाती जिज्जी, अरे तो घर भर जाते। आ एक ठे बहुरिया गा दे तो हम गवा देबे। हाँ ठीक, लाओ महीं गा देती हूँ तो गवा ली ना, फिर सोहगवा गौती हूँ। अरे हाँ हाँ बहुरिया गा तो हम गइबे। अरे रुचि रुचि सीता बगिया लगावे, अरे बगिया लगावे, अरे हिरन चरै आधी रात रानी के सोहागेवा। अरे जाई के बैठे हैं राम अउ लक्ष्मण, अरे राम अउ लक्ष्मण, अरे सीता के चुअत हैं आस रानी के सोहागेवा। अरे सीता के चुअथी हैं आस रानी के सोहागेवा। अरे की सुध आई नैहर की सीता, अरे नैहर की सीता, अरे सुधि आई नगरी के लोग रानी के सोहागेवा। अरे रुचि रुचि सीता बगिया लगावे, अरे बगिया लगावे, भैया बहिनी हरा, देख लिया, हमारी माई वाई बन गई हैं। वीडियो नीक लाग हो तो लाइक, कमेंट, शेयर कीन्हा। जाई थे, अगले वीडियो में मिलबे, जब तक का राम राम।